साला महुआ के दारू बना बना बेचत है। माई बाप यार, इलेक्शन के सीजन जनता ही, हम कैसे दुआ, दुआ करो। ये सिरका ले लो सिरका, जामुन का सिरका। का हो काका? और हो सेठ, का हाल है? बढ़िया है। कहा था सिरका उरका चाही? फर्जी बोला जिन, हमारा मूड खराब चलता है। काहे का काका? अरे यार, देखा था घूर लगाए रहे। हाँ। इतना ऊंच घूर रहा, जमीन में घुस के घुरवाए। का बात करता है यार काका, एक जल्दी से इलाज करा, नाहीं ये भौं होइ जाए। भौं होइ जाए? हाँ, धरती घुसुर जाए जो ना, फिर दिक्कत होइ जाए। अच्छा, पर्रो ज्यादा जिन बोला, और एक मूड खराब चलता है हमारे। काव? बताई? हाँ, बतावा। इलेक्शन का माहौल चलता है। हाँ। आज 2-3 दिन ठेका बंद है, एकदम डिस्टर्ब है मूड हमारे। तो हाँ, मूड हम यार 1 मिनट में सही कइ देब काका। वो कैसे? ये आवत बताई। का बा? दरुइयो बेचत ही काका। अरे यार, का बात कर रहा, दारू बेचत है? अरे शांत रहा यार, पकड़वाऊ गया का? नहीं है का? अरे तोहका चाही का, ई बतावा। हाँ, चाही, वही भी हमारा मूडे खराब है। हाँ, तो फिर एक का मान के चला, एक का डबल लागे। हम तुरंत देबे। हाँ भैया, तुरंत ले यार। एकदम देसी दारू, महुआ वाली। हाँ, महुआ वाली चाही। ए, हाँ। अरे का देखत काका, आजकल देखा जुगाड़ न करे ना तो खाए बिना मर जाओ यार। तू कहाँ से आवत यह है? अरे जान ले आवत यह है सीधा जान ले फैक्ट्री से। अरे टेंशन न लो काका। हमारा दिमाग और खराब होता है अब भाई। अरे तोहार खराब होता, शांत रहा, चिल्ला जिन हे काका। निकरत कहाँ से भाई? अरे हम कहते हल्ला जिन करा यार। हाँ, बोला। अरे, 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 जा काका, पकड़ा यार, बहुत महंगी चीज यह है, जानता है। ये जनी कहाँ से तोका भगवान भेज देन ही है। असल में यार जानता, यही में तो कमाही होइ जाती है इलेक्शन के दौरान, ना जानता यहाँ कमाही समाही होइ ना पावती। का जानता है सिरका अचार में हम कमाही कइ लेबै। वह चीज हम सोचत रहे कहाँ से निकलत बाई। ए, ले। अब आराम चुप्पे से पिया के देखई ना, ना बवाल होइ जाए। जय हो माँ भवानी। ला, पैसा ला, निकली हम। का भा काका? तगड़ी है, बहुत हार्ड है। अरे यार, एकदम प्योर जान ले, महुआ का दारू है। देवर? देवर नहीं यार, एकदम मतलब शुद्ध महुआ। अच्छा। हाँ। मतलब पेवर? पेवर। लाओ, पैसा लावा, खसकी आ गया ना। का करिए, का हम? ये ले ले पैसा ना तो। का यार, का करी हो, करबा का यार? अच्छा, पैसा लेबे? हाँ, पैसा चाहबे करी यार। या कप के कम से कम मान चला 70 रुपया होत। अरे भाई, 50 रुपये बा हमरे पास। अरे काका, हमका दइ दे, ओकरे बाद तोहरे चढ़त या हमका लागत है। लाओ, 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 जल्दी लाओ। जौन नहीं है, वही देओ। ले। ई कावा मच से तिली, हाँ? पैसा हम ले रहे हैं, हमको पता नहीं कहाँ बात है। ए, काका यार, ऐसा जिन करा यार, पैसा लाओ जल्दी भाई। ए, हम तो जन भूसा टाटे पे। ए, सिरका ले लो, सिरका। जल्दी करो यार काका। मैं 10 अरे गिना गना जिन यार, 10 ओस वापस ना होए, 70 का दारू दीन है, तू कहता है ये 10 वापस। आज के बाद देखाओ जिन पड़े हैं। आ, नाही देखाबे, लेकिन दारू बेचत ना देखाब। हाँ, निकल गया। ये अचार ले लो, अचार। सिरका ले लो, सिरका। लड़का पिए सयान होइ जाए, बुढ़वा पिए जवान होइ जाए। आई गे भौजी। कैसन देहा सिरकवा? जैसे लेबू भौजी। बना बनान बा कि वैसन बाटे? बना बनाना बा, और वैसे बा। केथा केथा के बा सिरकवा? सिरका है जामुन के, हाँ। गन्ना के। हाँ। अब आपका चूज करे चाहे कौन सिरका लेनी है। अब बना बनाना सिरका अपने पास उपलब्ध है। अच्छा, ई जौन बना बनान बा, ई केथा के आ? ई? हाँ। ई जामुन के आ, जैसे मान के चले आपके अगर शुगर भय होए तो शुगर में काम करे, हैं? और मान के चले जामुन को सिरका एक नंबर का सिरका माना गा है। हाँ, उ तो हम सुने ही। और जौन ऊखी वाला बाटे, यह बाटे। अच्छा, दोनों बना बनान बा ना? दोनों बना बनान बा। और जैसे मान ला बेगर बना बनान लेक हो, देखा लइ लो। केतना बोतलवा गंदा करे बाटे एका। अरे भौजी, सिरका वैसे ना बन जात, एका पासी मुनै पड़त तब बनत है। पासी में? हाँ। ऐसे केउ बताए जिन, नहीं ता बिकबो न करे, इहो जान ल्या। अरे हम कहत हई सिरका खाए वाले सिरका क असलियत जानत हैं। पता है ना, सिरका जब तक बहुत पुराना होई नहीं जात तब तक ओकर स्वाद बनत ना है। और तो और, अगर एकर लेत यहाँ तो लइ ले, साथ में कटहरौ ली नहीं। अगर आप अचार बनावे चाहें तो अचार बना सकत ही, सिरका म डाले चाहें सिरका म डाल सकत ही। नहीं, हमका ना ई कटहरवे चाहिए ना ई गंदा गंदा वाला सिरकवे चाहिए। अरे यह जिन कहा भौजी, गंदा ना आइबे, आई बोतलवे गंदा बा बस। नहीं, हमका वो जौन बना बनान बा ना, उहे दइ द्या। मगर एक बात बा, हमका पहले जमीनी मड़ा के देखावा, अगर जमीन बचबचाई गए, हाँ, तब तो तार सिरका बना बा, नहीं बना ना बा। ए, मेहरारू मिल गया। देखावा तो है भौजी, देखा हम देखा देते हैं। अरे, ई वाला ना, ई ऐसन देखे में बेकार लागत बा। अरे, इहम तो आओ, हम बनाए ही डाल के। नहीं, हमका उहे देखावा। देखा देता है, बात ऐसे है, देखावा न पड़े। अरे, तनिक जू कई कढ़ाई दे। अब भाई, कम हो गया, लेबो न करबू। नाही लेब तो है ये, चाहे बना रहता ना बना रहता। देख लिया। सही बा, पहले के स्नान अरे, हाथ में रख, हाथ में ले, हाथ में ले, चीखो पहले, हाँ, चीखो। हाँ, बना मुँह बना रहे ना। अरे, मतलब, टेस्ट है कि नहीं? टेस्ट तो बा, मगर बंदरे के मुँह तो बना दे कही के। देखो, हमार कहे के मतलब आज टेस्ट अच्छा रहे, तो हम जब जब आओ, तब तब हमार सिरका लेंगे आप। हमरे अंदर उ काम ना है ना, खराब चीज आदमी दे दे, दोबारा पूछबे न करे। तनिक और चिखाई दे। अरे, ऐसे चिखावत रहब ना, तो चिखवाइन भरे होबे करे। अच्छा, ओकर रेटवा बतावा, ली फिर दूसर काम देखी हम। 150 रुपये के बा। 150 रुपये के उतना बड़ा बोतल है? अरे, इतना बड़ा बोतल लाए, हमार देखो का का पड़ा है, लहसुन, कटहल, आम, प्लस सिरका। कल एक जने आ रहे हैं, ऐसे बड़ा डब्बा रहा, 100 रुपये के देत रहे, मगर लीन ना हम। अरे, वो कल लेबो किन करू, उ जान दिया केथा के आटे? केथा के आ? उ महुआ के आ। महुआ पे एकदम पेड़ है, हम सिरका ना, उ मतुआ दे रही से। ओकर लेबो जिन करू, बतावत तो आई है, ले, बढ़िया जा ला, 150 रुपया फट से लाई जाओ। 150 रुपया न देब, 100 रुपया देब। का भौजी बात करू, 5500 के पहिने बाटू, हैं? 150 सिरका ले में 50 कम करावत बाटू। हम कहते 100 रुपया देते, लेके चला जाना, नहीं तो अगर हमरे आदमी देख लेंगे, हमका देखत तोसी बात करत ना, तो ओका खून ही डइया, इहो जान ले। अरे हमका का करत खून ही बतावत, जा, जा, 150 रुपया लाओ, जा। हम 100 रुपये देब बस। अरे 150 लौटू, पता नहीं का की की करे यहाँ। आज भैया सिरका वाले आ जाओ, एकदम नया ब्रांड के सिरका, अचार, आम वाला अचार, आंवला वाला अचार। ले। मतलब 50 काट लेबू। हम कहे ना कि 100 रुपया दे तो 100 रुपया दे। तो कौनो बात नहीं, जान ले, एकदम हाथ दे भौजी तो, हाथ दे तो। चला जाना है तो मैं भुला देना अपने आदमी को, बस फोन ही नहीं है, यो जान ले हा। अरे हम तो जा भाई, हम कहे 50 रुपया मान ले तोहरे हंसी वसूल कर लियो। आज भैया सिरका वाले। काका? अरे हम सत्यम बोलते हैं। हाँ, सत्यम। हाँ, बताओ। पहले ही बताओ, कहाँ पे है तू यार इतना? कहाँ पे सेठ आ रहा ना? हाँ। सिरका वाला, वो पिया दे, ब्लैक बेचत बा। ब्लैक में? हाँ, दारू, महुआ के। अच्छा। हाँ। रुका तो। रुका रहा ऐसे आराम से। हेलो, हाँ साहेब, हम सत्यम बोलते हैं किशुनगंज से। कहते साहेब, एक मिला सिरका बेचता है, ओकरे साथ साथ ब्लैक में ना दारू बेचता है देसी। हाँ, हमरे काका पियाए दे आया, उल्टा है। ठीक है साहेब, जल्दी आओ, अभी गाँव में टहरत होई अभी। हम उल्टा नाम पौड़ा है। ठीक है साहेब, ठीक है। उठा तू पहले, उठा। चप्पलवा पहिने ओका ढंग से। चप्पल ले पहले। हाँ, चप्पल ले, पकड़ा ओका। उठा यार, चला। ये रुक से। का भा साहेब, सिरका चाही का? हमका खबर मिली है, त सिरका का आड़ में दारू बेचत है। अरे नाहीं साहब, ऐसा के खबर दइ दिहिस आपका? पहले चेक करा होए है। करते हैं साहब। सही से बता दे, नहीं तो अगर पकड़ पाए के बहुत मारब। अरे ना साहब, एक एक चीज पी पी चेक कर लें, हमका ना दिक्कत यह है। सिरका ही है, हाँ, सिरका ही है, देख ले साहब। सिरका ही है साहब ही। कहाँ से खबर, आपका गलत सूचना मिली के साहब? रुक जा, पता लागत है, चेक करे दे। तबे सिरका तो मोबिल बनावत है का? का बात करता है यार साहब, मोबिल ना बा। असल में ना तनी पुराए हो तबे मजा आवे। साहब, हाँ? एके देखे, एके अलग स्मेल है। दारू है। रखा यार ई। सिरका ही है, आप सबका पता नहीं ना, बस साहब जानता है। सिरका है साहब। लेकिन यार, हमका पता लग दारू बेचत है। दारू वारू ऐसे कैसे बेच सकित साहब? वो आजकल के बाद 2 दिन इलेक्शन रह गया, कहाँ बिकाए दारू? जाई साहब? ई काहे ले घूमत है ते? जैसे अचार उचार बनावे क होत है तो बिकाई जात है। पेड़वा असल में ढेर के फड़ा है ना। तो ए? हाँ साहब। अरे साहब, वो का छुअत हा? केस पाइप पाई? अरे छोड़ा, वो असल में हाइड्रोसील का ऑपरेशन कराए रहे ना, वह आप पाई। तभी ऑपरेशन कराए है तो सिरका काहे बेचत है ते? अब रोजी रोटी बिना साहेब। ई का फूल है कहो? अरे साहेब, ओका जिन छुआ। असल में ना शरीर में पानी कमी होइ गया, ग्लूकोज चढ़वावे के होत ना, तो बांधे रहे 2 सीसी, हम चौके यहाँ आराम से पी। ई साला बातें घुमावा दे, एक काम करे, एके कपड़ा पहले उतरवावा। अरे ना साहेब, का बात करता है? साहेब, अरे चेक करे तो का भाई? ग्लूकोज आ। ग्लूकोज। ए, मुंह खोल पहले, का बताई? खोल दिखा। ए माई बाप, मारे के ना बा, देखा हम बताते ग्लूकोज आ, देख ले, हम आपको दिखा देते साक्षात। ए, या, या। साहब, चेक करा। अबे पेटन से निकलत है। रुक पहले। अरे लगे रहे, हम चल, डाल चेक करी। साहब, हाँ? ग्लूकोज का ना गंधा। हम कहा ताही जिन छुआ ओका। साला महुआ के दारू बना बना बेचत है। माई बाप यार, इलेक्शन के सीजन जनता ही, हम कैसे जुआ, जुआ तो कर रहे हो।